आवे तो कुछ जुगाड़ बने। का हो बड़कन, का है? दीपावली है। हाँ, कुछ सोचे वोचे हो? का सोची, रुपया पैसा हइये ना है, तब का सोची? परो सलिया चोरी करे रहो, नाई के पर पूरा साल हम लोग भूखन मरि गए। अरे यार, अभी तो ना है, कोनो पड़ाका लिए पैसा ना है। पड़ाका ले? हाँ। ऐसा दिमाग हमरे पास है ना। तब बताओ ना। हाँ, कि पूरा घर सिर्फ पड़ाका भर दे यार। अरे तब बताओ भाई। दिमाग है, लेकिन हाँ। यह देख। ए सारे, ते ओरिजिनल उठाए लाए? ई पड़कवा वाली बंदूकिया है रे। अरे तब ओका का करे के है यार? एका सिर्फ देखवाई। हाँ। और चल जंगल में, आज दुइ तीन ठो लूट डारा जाए। चोरी करबो? चोरी करबो। अगर आज ना पकड़ा जइहो, आज है हाँ। दीपावली, अगर आज ना पकड़ा गो, हाँ। तो पूरा साल ना पकड़ा जइहो। अच्छा, दीपावली जगावा जाए, हाँ? दीपावली जगावा जाई। तब चल ना, तब हाँ, तुम्हें का पता, लेकिन हाँ। तनके भर देखाई, हाँ। बस लंबी लंबी फेंक दिए थे। हाँ, ठीक, ठीक। बस तुरंत लूट लिया जी। ठीक है, ठीक। जब ते डराए तो अपन मनई तो गैर कितना डराई। वो तो बहुत डराई। चल, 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 जल्दी चल जंगल में। देख जोगिंदर बा। हाँ, बताओ ना। बीचों बीच जंगल ना पहुँच गए हैं। हाँ। हियाँ चिल्लाओ चाहे गाओ, हाँ, हाँ। दूर दूर तक का कोई सुने वाला नहीं। यही जड़वा बैठ। हाँ। हाँ। अबे देख जुगाड़, ई हमार दिमाग होए, तब की साल भीख मांग मांग के खाए रहे हो, अब की लूट लूट खावा जाए। लूट लूट के खाओ मुर्गा मुसल्लम, रोज डेली खाओ। हाँ। मच्छर से कटवावे ला है, तू मुर्गी मुसल्लम खवावत है, इतना मच्छर लागत है, यहाँ देखो। बे तेरी तो, 2 मिनट मच्छर खून पीहैं और 2 मिनट के बाद हम तुम्हें आदमी खून पियाई। सारे नहीं के आदमी खून के पियत है, आदमी खून के पियत है। अरे ते मर्डर वर्डर ना कर डारे बे बड़कना। इतना डराए के रहा करे तो हमरे साथे ना आवा करो, सिर्फ डरवाई बे। तब ते कहा थे आदमी खून पिया जाए। ई बंदूकिया से आदमी मार पाइबे? एक ठो मच्छर तो मरी ना, आदमी मरी बे। ससुर नहीं के पागल है, हाँ। लाग बैठाए दिए हो ना कुछ, यह को आदमी उदमी दिखात है जो अब ते आपस में लड़ डार, ते आपस में लड़ डार। अब बहस ना कर, वा देख मिला आवत है। पकड़, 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 तो आवत। चुप रहा, चुप रहा, चुप रहा, बस देख। रुक, रुक, रुक। का भैया? एका देखत है? हाँ, देखिन भैया। अबे ते हम्मे का देखत है बे? अबे सारे तो मारत का है बे? तुम्हें का पता लग? मार का सारे के पैसा ले। अरे तो वैसे मांग लेना, का मारे वारे, वैसे मांग ले। मारो और ना बाबू। बेटा तो दाग का दी। चाही? पैसा चाही। तो ये बताओ भैया, मारबो का है यार भैया? अब बहस का एक टाइम है, इसे बात का एक टाइम है। गरीब दुखिया के सतैबो, बहुत परेशान हो जाओ, जिंदगी भर परेशान हो। परेशान? हाँ। गरीब दुखी के सब लोग सतावत है। हाँ, और हम लोग सताएं तो का सताएं? पैसा जितना निकाल। तो हमरे पास का है? 400 तो हमहू तो गरीब है। ते बीच में का बोलते रे? चोरी करे आयन कि हम गरीबी अपन बयान करे आयन बे? चार ठो लाली और लिपस्टिक यही बिकान है, वो कई रुपया होइगा? ज्यादा ज्यादा 50 रुपया होइगा। तो 50 रुपया निकाल, निकाल बे, दाग दे का, दाग दे का, दाग दे। नहीं, नहीं, भाई, ना दागे ना, दागे ना यार। दाग दे का बे, दाग दे का? ए, अब गरीब दुखे के सतैबो, ये मेरा आदमी है। पैसवा निकाल जल्दी, पैसवा। इस सार ते खड़ा का बे, देखते काहे नहीं का बे? पकड़ बाहर जाते। हाँ, पकड़े हैं, हाँ। ली है, ले, कोई जोन ले लो भैया, पैसा ना है बाबू। पैसा ना है, पैसा दे, पैसा दे। अरे दिवाली है, पटाखा अरे ज्यादा बोले ना, ज्यादा बोले ना। पटाखा खातिर तो हम परेशान हन यार। फिर भी उल्टा ही बोला, पटाखा नहीं, पैसा के लिए परेशान, पैसा निकाल। हाँ, तो पैसे में तो खरीदा जाए, यही नाते तो चुरावा जात है। हे भैया, पैसा ना है भैया, ना ही बिकाए बाबू, मानो। अबे दागिन देबे तुहे हम। अरे यार, दे दियो यार, दाग दी तो लड़के बच्चे तोहार का करिए यार। तोरे लोग बहुत गलत करत हो भैया। गलत? इहू गलती है? अच्छा, ले लो बाबू, 50 रुपया ले लो और 150 हमें दे दो भैया। दे रिका। 150। यार, सार 200 रखे हो, कहा था 50 रुपया दे दो। अब तो सीधे चला जाओ, हमरन के चला जाओ, कुछ और नहीं लूटे हैं। टाका लेके नहीं तो तोरे सब अबे गरीबी बयान करे कहें तू यहाँ। सारे बार बार मारत का है बे? तोरे लोग कोढ़िया कोढ़िया मरबो, हम बताई। कोढ़िया कोढ़िया है? अरे मर, ज्यादा बोलना, ज्यादा बोलना बे, ज्यादा बोलना। एक काम कर, गड़िया के ले ले, गड़िया के ले ले। हाँ। पकड़ जाबो साले। मालिक से ऐसे बात किया था? कोई बतायो ना कि कुछ होता रास्ता में। नहीं, नहीं बताया भैया। और निकल जाओ सन्ने से। कोढ़िया, कोढ़िया मरबो तोरे बचबो ना। जा बे, जा। अबे हुआँ तुम्हें बड़बरिये मारा के चाहिए, तो तू उल्टे गरीबी बयान करे है। अरे तो हम झूठ कहाँ बोल पाई थे बे हाली? झूठ कहाँ बोल पाई थे? ऐसे चोरी करियो? अरे तो गरीब रहो तब तो चुरावे आए हो। 300 रुपया तुम्हें देबे हम, और ज्यादा ना देबे। अरे 30 का देबे, 170 दे। 170 काहे देबे? ते का किया? सुन बताई, हाँ। ते अकेले है रड़ुआ है। सारे हमरे फिर मार दब के फटिया जब ज्यादा। तोर मालिक होई बे, बैठे। मालिक हो, मालिक का हो? मालिक ना हुई, तो आइडिया के दिया बे? वो हम ना जाने थे, आधा किस्से नहीं, 170 में चाहिए, आधो नहीं लेबे। आधो ना, सिर्फ तू 30 रुपया दे, 30 रुपया, 1 रुपया, 1 रुपया ना ज्यादा तुम्हें दे। बतिया सुन पहले यार। हाँ, सुना बतिया। मेहरारू हमरे, हाँ। लड़के हमरे, हाँ। बच्चे हमरे, घर द्वार हमरे, सारे तोरे का है? हमरे कुछ होए चाहे ना होए, हमें पैसा खा जात है। तीन माल हमरे हैं, हमरे पैसा खा जात है। 170 कैसे लेबे बे? 170 हमें दे। सिर्फ 30 रुपया देबे, तू कुछ करे ना हो, तू सिर्फ हमारे से बुराई बतवाने हो। जा बताए देबो से कि वो लोकल बंदूक ले रहा। लोकल बंदूक? ज्यादा बोली तो तुही दाग देबे बे, तुही दाग देबे। दाग, दाग, दाग। दाग। हमें नहीं पता कि सारे ते लोकल लिए है। लोकल लिए? अगर हमन सही में गोली लागल तो तुम्हारा दागिन देते ना। हाँ, तो हाँ, दाग, दूसरे लाओ, लाओ, रिश्तेदार हम होते। लाओ, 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 पैसा लाओ। दूसरा आदमी है तो के लूटब। चल, बात चल, करते हैं, चल, हाँ, चल, हाँ। चल। बैठ यहाँ। और देख, अब की थोड़ा दबंगई से हम लूटब। और ते लंबी लंबी फेंका कर, हम बुराई ना किया कर। चल, एक ते 200 पूरा धइले। हाँ। अब की जो मिली पूरा हम लेबे। मंजूर है? नाहीं, कहूँ मोट पार्टी मिल गया तब? फिर सारे गाल फाटत है। ऐसा नहीं, अब की हम इतना दबंगई से लूटब, बंदूकिया का सीना तान देबे ना। हाँ। अब ते कहे ओरिजिनल बंदूक होय दाग दी, ओरिजिनल बंदूक होय दाग दी। बहुत डर के मारे जितना पैसा कौड़ी मोबाइल सब दे दी। ठीक, ठीक, ओके बाद आधा तोहार, आधा हमार। हाँ, ठीक, ठीक, चल। ठीक, चल। चल। हाँ। चल तब। बैठ जात कहाँ बे? बस सारे यहीं बैठा रह जाए। यहीं बैठा रह जाए, इससे तो सब आना जाना है। बीच जंगल में चिल्लाए चाहे मर जाए कोई, कोई पता होए वाला नहीं है। चल ठीक है, फिर हाँ। मच्छर सारे काटत हैं। चल, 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 हाँ। चल, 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 चल। अब्बे दाग देबे तुहे, अब्बे दाग देबे तुहे, अब्बे। दागियो ना भैया, भैया, दागियो ना। दागियो ना? दागे मतलब पैसा देबे। के हो भैया? अबे गुंडा हुआ, गुंडा तो हम भिखारी लागत है। तो भिखारी काहे बोल देबे? अबे तुही दाग देबे। ए, मारियो ना भैया। भैया के मतलब पैसा दे, हाथ गोड़ जोड़ के ना आया है। पैसा ना है यार, पैसा ना है बाबू। ए बाबू, ए ओरिजिनल बंदूक है, दग बताओ, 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 बे, दागेन, दागेन। दगबो। यार का देखत है? छोड़ बे का। दाग दे बे। हाँ, दाग दे, रुक जाओ, रुक जाओ, दी थे पैसा। हाँ, दे बे, निकाल। पैसा दी थे। कै रुपया, कै रुपया, कै रुपया? कै रुपया? हाँ। कितना रखे? निकाल, निकाल दे पैसा। छोड़। पकड़ बे, पकड़। पकड़े हैं, पकड़े। हम्मे ना, ये क्या पकड़? अरे, दाग दे बे, दाग दे बे, दाग दे बे। पकड़ का, पकड़। दाग दे बे। पकड़े हैं, पकड़े हैं। नकली बंदूक है, क्या बात है, हम दाग है वो। क्या ना सारे। पकड़, पकड़। मार ना रे। पकड़ एक, दोनों मिला पकड़। क्या ना मोट मोट सारे ना रुका। अबे छोड़ दे, नहीं तो ना, नहीं तो ना। अंगो चलो। ये सारे बड़े मोट रहे हो। छोड़ दे। सारे कि ये रुको, रुको, हटाओ दोनों बांधो। ऐसे रहो, ऐसे रहो। अरे यार भैया, हथवा काहे बांधत हो यार? हथवा पूरा बांधो, दोनों मिलक बांधो। दुई मिला है, कहे ना मोट मोट है ना पंगा। सारे पड़ाके वाले से मतलब छोड़ दे लागत है। छोड़ दे हो ना? छोड़ दे भाई। हाँ। गोला वाला सारे उनके दाग दी गाड़ी हम देखे। गोला वाला, गोला। भैया, इतना जुलुम ना करो यार कोई साथ यार। साले पड़ाकी वाले। अरे पड़ाकी, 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 पड़ाकी वाले से डरवावत हो। जा गोला लेके आओ। अबे यार, ना दागे यार, भैया, रहाई दो यार। ई पड़ाकी वाला बंदूक है, कहीं लूटे रे? कोई ना लूटे हैं, कोई ना लूटे हैं। सही सही बताओ, सही सही बताओ, जो साथ नहीं पे हम बताए थे, हमसे पूछो ना। चुप रहा, कोई ना लूटे। बता, बता, चुप, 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 चुप। ऊ एक मिला गरीब रहा ना, ऊ वैसे 200 रुपया ले लेता, ऊ कहत रहा कि सारे हम ही लिए रहे, तू तो पैसा मिलबे रहा, हम ही अकेले खाबे। अरे यार, निकल, निकल। भागो, भागो, भागो। अरे भैया, कहाँ देख के गए? ये कौन है? ये बे, तोहरे एक ठो कैसे बच गए? अरे, 200 लिए रहे, हमसे बेईमानी करे रहे, तब काहे नहीं? अरे, तुम्हारे साथ है। अब मार के दिखाओ। ये नहीं। पैरवा तो है। जैसे कि भैया लोग, आप लोग जान लो, बुरे काम का बुरा नतीजा। अगर धनतेरस और दीपावली में चोरी करे के प्लान बनाए हो, तो अगर चोरी ना करे भैया। तो चोरी कब्बो ना करे। तो भैया, यही वाला हाल हुई भैया। नहीं तो कोई फाट जाए, कोई तो गोड़। यही में काम ना करे भैया कोई। अब पहली बात, मजाक मत ना करे भैया। अब पहली बात तो भैया ई है कि कोई गरीब के आह ले हो तो बहुत गरीब के आह बहुत जल्दी लागत है। सही है, सही है। और ई वीडियो इतना शेयर करो कि चोर तक पहुंच जाए भैया, चोरो देख के उनका गांड फाट जाए तनी। ठीक है भैया, अगर वीडियो अच्छा लगा हो तो लाइक, सब्सक्राइब एंड शेयर जरूर करो। बहुत बहुत धन्यवाद। हम लोग के हाथ सही सलामत है।